अरे सतानू बहू, अरे दादा, तोहरे ही घर के ओर आए रहन, तो ई तो अइग बइग लइके तू कहाँ सो? हाँ दादा, हमरे लोग कहन बहुत दिन होइगा, चली सतानू बहू किहाँ। अब्बे हम अपने नैहर से आन है जुरतिन ना, हमरे दुल्हा उतारि के हम्मे भागे। काहे भागे दादा? अरे अब का बताई दी, उतारिन हालिस दुकानी पे गए, अपने जनते ही दुकान खोले हैं। अच्छा। बताओ ले, अबहीं हम जुरतिन ना उतरन, अपने घर मा घुसरन नाई कि आई गई मूड़ पकावे। कुल आदत नाई निक लागत मेहरारून का, तनिको हमार दिमाग नाई है कि अभी नहीं कहूँ साही तो जुरते तेकरे घरे ना जाई। ये दादा, केवड़िया तहार खुला है और तू कहत ही अब्बे है उतरन है। अरे तो केवड़िया दिहा रहा तो हमरे दुल्हा खोल के कुर्सी डड़ियाई दिहिन, कहिन यही पे लड़िका बैठाई दियो, बाकी एक बैग घर मा लइके जाओ। भली भई लोग तोहरे लोग जौन मेर तिखाड़े लियो, अबहीं थकी मादी हम आ हई, घरहूँ नाई हलन। साला का जीजी, आज जान बूझ के ऐसे डोला नाई जाई। यही जानी जान कुफार बोलत ही कि अब